जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है फुलगेना, ओ, एक मुलाकात जरूरी है फुलगेना। फुलगेना तेरी याद में बड़ा ही बुरा हाल है, खड़ी हूँ तेरी राह में, ना होश ना ख्याल है। एक मुलाकात जरूरी है सनम। अच्छा कल्लू, तो तोहार ई हाल हो गइल है। एक मुलाकात जरूरी है सनम। हाँ, बड़की मम्मी, बड़की मम्मी हो मम्मी। अरे कल्लू, तू मत रो, जो सबके बता दे, हमहू देखत ही कि सब हमके कितना मानेला। अरे बड़की मम्मी, तू मरल ना हो? कल्लू, हम मरला का नाटक कइले हई। हम सबके बताइब ना कि बड़की मम्मी मर गई, तो तू हमके 10 रुपया देबू ना? हाँ, हाँ, तोके 10 रुपया देब, लेकिन केहू से बतइहे मत कि बड़की मम्मी नाटक कइले हई। ठीक है, जाती बड़की मम्मी, सबके बता के आवत हई। अरे बड़की मम्मी के का हो गइल? अरे बड़की मम्मी हो मम्मी, तू काहे के छोड़ी चली गइलू हो मम्मी? अरे, ई तो कलुआ रोवत ह। बड़की मम्मी गइली हो मम्मी। हाँ? बड़की जीजी चली गइनी? हाँ? अरे मोटकी, ई का कले हलस? अरे बड़की जीजी। अरे बड़की मम्मी हो मम्मी। हमन के ऐसे छोड़ के ना जा सकेनी जीजी। जिज्जी चली गइनी त अब हमन का केकर शिकायत बतियावे के? दिन भर लड़त झगड़त रहलिया, ज्यादा अच्छा भइल मर गइल। मोटकी पतोहिया बहुत अच्छा रहलिया, तू काहे छोड़ के चली गइली मोटकी? अरे मोटकी रे मोटकी, तू काहे के छोड़ी चली गइली रे मोटकी? ए अम्मा, का हो गइल? काहे रोवत हऊ? मोटकी छोड़ी के चली गइल हो भैया। अम्मा, कउनो बात नाई, चली गइल त 2-4 दिन में चली आई। अरे भैया, नैहरे ना गइल भैया, उ हमहन के छोड़ के चली गइल। चली गइल? कहाँ चली गइल? अरे बड़का पापा हो पापा, समनवा पेड़वा पर देखा हो पापा। मोटकी फांसी लगा के मरी गइल। अरे मोटकी, तू काहे छोड़ी चली गइली मोटकी? अब हम कब्बो ना पुरवैया से मिलब मोटकी, कब्बो ना। पुरवैया से मिलत रहना है, अब्बे बतावत हई। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी क्यों चली गई मुझे छोड़ के, हम लोगों को छोड़ के? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी क्यों चली गई मुझे छोड़ के, हम लोगों को छोड़ के? आलू, गोभी, मटर क ई त सीजन ह, सीजन ह, तोहरे बिना ए जीजी चोरी न संभव ह। आलू, मटर, मटर क ई त सीजन ह, सीजन ह, तोहरे बिना ए जीजी चोरी न संभव ह। अच्छा जुल्फ कट्टो घुघुटाओ, तू इहे कुल बतावत हऊ, तू हमार पोल खोलत हऊ। अब्बे बताइब, अब्बे बताइब। अच्छा भइल, मोटकी त फांसी लगा के मर गइल, अब त हम पुरवैया से शादी कई लेब। पर मोटकी कौन ऐसन गलती कइनी कि तू हमके छोड़ के चली गइली मोटकी? मोटकी रे मोटकी, अरे हमहन का कैसे रहे के रे मोटकी, हम कैसे रहब रे मोटकी? जाए द बनवारी बेटा, का करबा, मोटकी मरी गइल त तू अब पुरवैया से शादी कई लिहा बेटा, अब का करबा? अच्छा बूढ़ा, अब्बे हम पुरवैया के याद दिलावत हई, बहुत याद आवत है ना पुरवैया का। अरे जिज्जी, अब हमन के कैसे रहे के जिज्जी? हाँ जिज्जी, तू काहे छोड़ के चली गइलू जिज्जी? अरे मोटकी, तू हमके छोड़ के काहे चली गइली मोटकी? हमसे जौन गलती रहे ओके तू माफ कर देले रहती मोटकी, तू काहे छोड़ के चली गइली मोटकी? जाए द बनवारी बेटा, अब रोला से केनो फायदा नइखे बेटा। ओके माफ त हम बढ़िया से अब करब। अरे मोटकी, तू मरल ना हई? जे सही में रोवत रहला कि मोटकी मर गई, उ त ठीक है, आ लेकिन जेके बहुत मजा आवत रहला कि अच्छा भइल मोटकी मर गई, ओके तब हम फांसी का सजा सुनाई।